हाय, स्वागत है आपका कॉमेडी अंदाज चैनल में। वीडियो को देखने से पहले सब्सक्राइब करना ना भूलें। तो let's go watch video and enjoy. का हाल चाल है भैया? सब बढ़िया बा भैया। और कहाँ से? गवा रहन खेते, कुछ गोबर वोबर फेंके के रहा, धान वान निरावे के रहा। हाँ, देखते हो, अलग बदरिया घाम है, बरसात से थइए नहीं। कहाँ अकेले मरत हो तू? लड़कवा कहाँ है आपके? लड़कवा घरहिन बा, सोवा करत है, का करी अब। ससुर इतना बड़ा हो गया, सोते हैं अभी तक। अब का बताए भैया, कुछ बोल ना सके, जवान लड़का। बोल नहीं सकते हो, मारो सारे को उठा के दो लात। चल, अब का करी भैया, जौन है तन। अच्छा भैया, हम चली तहन। और लड़कवा से अपने काम बहुत लीन करो, नहीं वो मनबढ़ हो जाए ऐसे पड़े पड़े। नहीं, सही कहा था। ठीक है। नहीं, बतिया तोहार सही है। बेकार हो जाए। हाँ। धरती बोझ हो जाए वो। बड़ी खिंचाई है, गिदहरा के साथ जाति केतना सुने के परत है। आयु, तोहरो न धसे मुँह ताको हमरे। हमहीं रही तब कोयर डारे। पड़ोखर एस पहुड़ा है, ई नहीं कि ये कसला कोयर डार दिए। हमरा नाम लिखा बा सम्मान। लियो खाओ। आज मौर्या बीज भंडारो ताना मारिए उनका, जो लेटा रहा थे। दिन भर मोबाइल में कुचुर कुचुर करे। का मोर, सोने का मोर, तेरे नीचे। दूल्हा बन गया ओए, बन गया साडा। का मोर, सोने का मोर, तेरे नीचे। सरकार सेहरा सज गया ओए, सज गया जलवेदार, दुल्हनिया द्वार खड़ी, सजन संग जाने को। सोए। कोनो काम नहीं बा। सो। तो सो, दिन दुपहरिया हो जात, भाई, सो जात बाटे। अब यहाँ आके बैठो तो, वहाँ जगहान तो हियाँ आके बैठो, बैठा रहो। खेते में केतना खर होइ गवा बाटे, ओकर तोरे न देखाए पड़े, कबो खेते न जाओ, सब बड़ा बड़ा हो जात बा, धान दबा जात बा, केतना हट जाओ वहाँ खेत में रहो। उहे हरजउए बा, और कुछ हरजऊ तुम्हें देखात नहीं आँखी से। ये धान गेहूं देखाए पड़े तुम्हें हरजऊ है। तुम्हें चिते नहीं पड़ते, हरजाऊ बा कि नहीं बाटे? कई दाम बताई? तुम्हें नहीं चिते पड़ते, का हरजाऊ है? जो हमें चिते पड़ते बतौते हैं, तुम्हें का लागत बा, का हरजाऊ बा? दुनिया के देश विदेश जौन है बियाह शादी होत बा, तो ये लॉकडाउन में हमार बियाह कैंसिल करा दिए। तय नहीं कराए हम तोहार बियाहवा, जब कोरोना आ गया तो हम काव करी? कोरोना तोहरन तय आवा रहा, हमरन तय आवा रहा? तो मन हम काव करी जब दुनिया के बियाह होत बा। दुनिया के बियाह होत बा, अकेल लड़का हो, धूमधाम से बियाह करबे हन हम। नहीं, हमें धूमधाम से नहीं, हमें मेहरारू चाहिए बस, हमें धूमधाम से ना चाहिए। हरजाऊ है, वही हरजाऊ बा। ये देश का जौन है कि एक से एक उठाई गिर के बियाह हो जात बा, हमार बियाह साले का नीमन हन, सब कुछ है, लेकिन फिर भी बियाह नहीं होत बा। इनका हरजाऊ है, वही खेत निरारो, भैंस देखो, कोयर दियो, पानी करो, यही इनका हरजाऊ लागत है। का कहो, का कहो? का भुनभुनात हो? पियस से बोलो, मिनमिन बिटिहनी खान ना बोलो। जौन कहा मुँह पे कहा करो। मिनमिनात है, भुनभुनात है। खुल के बोल दिया अब ना, तो मुँह दिखावे लायक ना रहा। और मुँह ना खुलवाओ हमारे। और खुल के ना बोलब हम। बस तुम्हें आखिर चिते पड़ते बाटे कि हरजाऊ है, हरजाऊ है। और तुम्हें कुछ नहीं देखा पड़त बा, का हरजाऊ है? नहीं तो का हरजाऊ है, बताओ का ना, खुल के बताओ का हरजाऊ है। हमार बियाह कराओ, हरजाऊ। कराओ बियाह हमार, हरजाऊ। यस ससुर। अरे यस बताओ ना, मेहरासा हो। हाँ, हन मेहरासा हम। अब समझो, अब का हरजाऊ है, समझो? हाँ, हरजाऊ है। बस तुम्हें इतना दिखाई पड़त है। खेत निराओ, भैंस चराओ, कोयर दियो, यही तोहे हरजाऊ लागे, और कुछ हरजाऊ तोहे ना लागे। इनका हम खुल के बताई कि का हरजाऊ है। हरजाऊ है तू। ई बात रही तो, हाँ, यही मुँह फुलाए हो। तोहरे ई नहीं समझ में आवत बा, कोरोना फैला बा, सरकार की तरफ से इजाजत नहीं मिल बा, लड़की वाले एको दाम फोने नहीं करते, 3 महीना होइ गवा, हाल खबर लेते नहीं है, तो कैसे बियाह होइ जाता है? तुहे न जाए के चाही उनके घरे, उनके घरे तुहे न जाए के चाही। 10 मिनट का साइकिल उठाओ, सबेरे बिनोखा निकल लियो, उनके घरे जाओ, 10 मिनट बोलो बतलाओ, तो कम माने ना वो, वहू क हरजाऊ हुए। जेके सज्ञान बिटिया जे राखे बाटे, वहू क हरजाऊ हुए। तू ही बताओ, जे सज्ञान बिटिया राखे ओके हरजाऊ ना हुए? काहे ना हरजाऊ हुए? का बतियात हो, लेकिन ये का तो बतौबो। नीक सुख हमार बियाह कैंसिल करा दिहिन। भैया, कोरोना चलत बाय, लॉकडाउन लाग बाय, केहू के शादी ब्याह नहीं होत बाय, ये मेहरासा है, काथे जाओ? अब हम लड़का होइके ओकरे सारे खिया जाई, हम काहे के बियाह करो? नहीं, सही बात है। तो इनके रुक जाते हो ना कुछ दिन। ए भैया तिवारी, घाम आ गवा, अंदर बैठी। इनका ससुर का बड़बड़ा दियो, आओ। चलो। इनके कहे हम जाबे। चलो। दिल के अरमां आंसुओं में बह गए। नहीं बताओ अंकित भैया, कोरोना इधर इतना फैलत बा, लॉकडाउन चलत बा, और हम लड़का वाले होइके ओकरे सारे खिया जाई, कहे कि आओ बियाह करो मैं लड़का से। ना है, बेइज्जती तो एकदम ना कटा दी दादर पुरखन के। सही बात है। इनके नहीं जाना पड़ता है, मेहरासा है। तो काहे परेशान हो, बाद में क्यों बियाह? बाद में होबे करे, बाद में होई जे, कितनो है कइले। ई कहे काम ना चले, लॉकडाउन लाग बा, हमन ताए नहीं लाग बा। दुनिया में सबके शादी ब्याह होत बा, हर कारज होत बा, सिर्फ हमें ब्याह में गरान लाग रहा। जन्म पूता लोलक लैया, कौनो खान के ब्याह तय भवा, ओकरे यहाँ जाई, जान जाएगा गजुआन है, ब्याह कैंसिल होए। कैंसिल ना होए, हम अपने मेहरारू से बात करी थे और बात कर। अरे तो कौन हर्जा बाटे, बतियाते हो नहीं, लॉकडाउन में बाद ये ब्याह कैले हो, काहे परेशान हो? ऐसे कस के कैले बा यार, जैसे तू बकतही करता हो। कुछ हमरो दिल में अरमान रहा है। साला 3 तारीख का तेलुआई रही, 4 तारीख का मायन रहा, 5 तारीख का बारात आवत और 6 तारीख का मेहरारू आई जात। हमहू सपन देखे रहन कि हाँ, फलाने के बुलउबे, धमाके के फैजाबाद से बुलउबे, उनका ड्योढ़ी से बुलउबे, उनका सोहल से बुलउबे। हमरो दिल में सबका अरमान रहा कि हम यस कीन जे, यस बारात जे, यस वे, यस, जौन सब कुछ मैनेज किए रहन। अरे तो तू एकदम सही कहा, तो ब्याह कई डारो फिर। काहे नहीं हो, महाजन इनके कई डर के ब्याहवा। जब सब कुछ फाइनल होइ गए बाटे, तो ना होए दुए चार मनी जाके कई डारो। अरे, अकेल लड़का है, जहाँ सब हम नौते हन, कितना दिन एक बाराती गए, उन्हों तो जइहें हमरे खियाँ, खइहें पीहें, जोन लाग लीन बा, सब आए कि ना आए? हाँ, हाँ, ले जाके इनके नहीं समझ में आवत बा। सही बात। कोरोना फैला बाटे। और होई गवा कोरोना तो? तू करो हमार बियाह, होए दियो कोरोना। तुम बियाह करो, होए दियो हमें कोरोना। समझाओ। ये का समझाइए यार हमें तू? जौन लड़ाओ ना यार। जौन हम कहा नहीं चाहिए, वही कहावत है। इनका आँखी से नहीं दिखाई पड़ता बाटे, जवान बेटवा बाटे, जौन है कि बियाह हमार कैंसिल करा दीन लॉकडाउन में, और दुनिया के बियाह होत बा। हाँ हो। कोरोना फैला, कोरोना उन्होंने कुछ नहीं। अगर है तो लावे दियो, एक आध किलो कोरोना लावे दियो। अरे वो राम प्रकाश से बियाह हो गया यार, ये कोरोना है ना, काहे परेशान हो? करते नहीं, नहीं, वो मनई ना हुए, वो मनई ना हुए। मान लो कह दे ना तो कुछ मिले मिलाए ना। हमें ना चाहिए, हमें ना चाहिए, हमें सिर्फ मेहरारू चाहिए, मेहरारू। बेटौना जब अतना तवान बाटे तो बियाह करा दो। अब जवानो होए के बाटे, का तू चाहत हो कि वो छत कूद जाए? नहीं, काव करा दी, काव करा दी बियाह इनका? इस समय चल रहा बियाह कराए वाली, नहीं काव करा दी? अरे तो बतिया सब ठीक है, लेकिन नहीं, दुनिया में बियाह नहीं होत बा, दुनिया में बियाह नहीं होत बा। तू चुप रहो, हम बतियाइत बा ना इनसे। तू हूँ यार, कैसे बतलाता हो? नहीं, बतियाओ इनसे भैया, इनसे बतियाओ, हम तो चूतिया हैं, हमें कुछ आवत नहीं, इनसे बतियाओ। नहीं, हमसे ना बतलाएं, तू ही से बतलाओ। अरे जवानी तोहरे चढ़ी बा। वही वाली बकतही ना करो, आपन बियाह कइ लिहो, उनके बियाह कइ लिहो, और आपन मेंटेनेंस के रहत है, जैसे बाप नहीं तू बेटवा लागत है। अरे तो हम काम करी था खेते में जाए के। हरदम तो है काम, काम, काम। पहले बियाहवा हमार कराओ, तो कमवा देखो, कमवा हम केस करी थे। पहले बियाह भैया, तीन दहाई शून्य कहीं 30 साल के होइगा हन। हाँ। 30 साल के होइगा हन, बियाह करे के और कौन उम्र होत है? दुनिया में सबके बियाह होत बा। हमार बियाह कैंसिल करा दे हैं। बियाह करो, मेहनत करो। इनके चेहरा देखे हो, खाए पे अपन टन्न रहत है। राम धनियो कैंसिल हुआ बा भैया। दुनिया का भाव हुआ है। जेकर भाव बा ओकर ना बतौबो, जेकर कैंसिल हुआ वही बतौबो। ये बाप है, बाप नहीं तो पाप हो। ब्याह कैंसिल करा दी, वही जीती हैं। चलो फिर छोड़ो तार नहीं, ब्याह। यो कौन मजाक हुआ था, ब्याह कैंसिल करा दोगे धारक। चलो बैठो, पहले बाप से तवावा नहीं जाता, बैठो, बैठो, सही से बतियाओ और परेशान ना हो, ब्याह तार हुए, हम कहित बाटे, हम महाजन का लेके चलबे। यही हम बतिया समझा, इनकी आँखिया से नहीं चीते के पड़ते। बियाहवा हम नहीं कैंसिल करथन, थोड़ा माहौलवा शांत हो जाए तो बियाहवा हम कराए दे भैया। माहौल के बकतही करता है, माहौल आज बना है, बियाह हमारे 4 साल बाद करेंगे। सबही कहा थी कोरोना ना जाए, कोरोना ना जाए तब तक हम रोए रहे, अपना तो कई ले हैं। यही बोली तो हम खराब हन, एक मारा कुछ बोली तो नहीं। अरे चलो ठीक है, परेशान ना हो, ब्याह होई ता। इतना अरमान है दिल में, इतना सपना है, काव बताई। चार हित मित्र हमार कहत कि जौन बराती चलुए। अरे हम समझे बा बेटा तहार मन के बात। साला हमसे छोट छोट गिधारन के जौन है गिधारे होइगी। जौन हमरे साथे खेलत रहे, पढ़त रहे, पढ़त लिखत रहे, दू दू तीन तीन गिधारा है उनके। हाँ, हाँ, वो मोनुआ के ना होइगे, ओके तो गिधारो हैं दू ठो। जौने गली में निकरो, जौने मोहल्ला में निकरो, सब ताना मारत हमें। हाँ, हाँ, सही बात है। कि बियाहवे नहीं होत बा। कौन कमी है मन? कौन कमी है हमरे शरीर में? कौन कमी बा तोरे में? अरे करे अलावा कुछ देखे के चाही, कुछ कमाओ धंधा होए के चाही। किसी भी है देखा तो छोड़ छोड़ के बियाहवा हमार करो और ना कमाने तो बतायो, जितना तुम्हें पैसा चाहिए, जौन काम चाहिए, तौन बतायो, इसलिए हम बियाहवा पहिलवा करो तू बस। हे महाजन, अब बियाहवा करा दियो फिर। जब लौंडा कहत बाटे कि तू कमाए, हमार बियाहवा करा दियो, हम कमाए लगबे, तो करा दियो। फुर्सत आ लेके तू अपने पाप दुख से फुर्सत पाओ या नहू। अब बोलती ना फूटे इनके, अब इतना सोचे मजबूर होइगा हैं। बस हमार मुँह खोलवाओ ना बस। इनका जौन हरजाउन है वही हरजाउन देखात बा, जौन हरजाउन है वो हरजाउन नहीं देखात बा। तू काठी और कइलियो, हम जाई, हम तू ना करो। अब सुनो, बताओ अंकित भैया, इनके ई धैना है, ये कुछ समाज दुनिया देखे के चाही कि नहीं देखे के चाही? हैं? हम तो चाहते न होई जाए, हमरो नाती पोता हुआ, हमहू खिलाई। लेकिन अब देखो, यह धैना है, तनमनाए चल दी। कुछ कमाओ बताओ करा था कि ना सर? कुछ नहीं करते, दिन अब हुनर हाथ पर वैसे मोबाइल चलावा करत हैं। तो बियाह करा दियो, अकिल ठिकाने लाग जे। जब मेहरारू लिपस्टिक मांगे और उ कहे आँखी में लगावाला, अब तो मेहरारून के चला आँखियों पे लगावत हैं, ऐसे ऐसे। तो सुन लियो, अगर 10 दिन के अंदर सुभाष के बियाह ना करायो, केहू लेके हम भाग जाबे, जौन करे को हमार कैली हो जाए। कुछ पाबो ना फिर, कुछ पाबो ना। कुछ नहीं, सिर्फ मेहरारू चाही बस, तुहें आज सिर्फ बताई था ना, आधी जमीनिया, आधी जायजतिया तो हम ठोक के ले लेबे कोर्ट में चल के तुमसे, जौन करे को कैली हो जाए था, नाव याद रखे रहो सुभाष। बहुत बना हो तू, जमीनिया तो हम आधी ले लेबे, जौन करे को हमार कैली हो। और बियाह तो हम ऐसे करब, ऐसे बियाह करबे, देखा कर। तो महाजन, देखा तो लौंडा कितना बलबलान बाटे। हाँ, देखे थे भैया। ये 19-20 कह के ठीक बाटे, ओकर बियाह कइ दिन जाए। नहीं कुछ ऊंच नीच हो जाए तो मुंह देखावे कहूँ न रह जाबू। ई समाज आटे बहुत मेर के मनई बतकही करत है। चलो, अब उहे करे के परे, जौन नहीं करबे रहन। ओकरा हाँ, सारे चलो बतियाए आवा जाए, हमहू तुहू बतियाए आवा जाए। दुआरे नहीं जाबे रहन, जाए के परे और का। चलिए तो फिर, चलो हाँ? भैया, हाँ, नमस्कार। राम राम।